बे मर्दे, ई सरवा, ई बहुत ज्यादा ना खाता तो? जाई। उ अब जाए बा, नाहीं बक सारे। गलत बताई। ई लेकिन टाइफाइड यार, पूरा एकदम हालत बेकार कर देलो। Typhoid, malaria. हमरो तबीयत सही ना चलत है। चेकअप करवा ले ले। अभी नहीं। डॉक्टर से पहले दवा मत लिए, ठीक हो? एक्स्ट्रा मत कर, डायरेक्ट दवा डॉक्टर से मत लिए, पहले जाए चेकअप करवा लिए खून के, नहीं तो साले अंडे के बंडे दवा दे दिए तो टपक जीबे, दिक्कत दवाई होई। ले ले रहली, आराम ना बाला। हाँ, तो एस खतरा ने पहले जाए खून के जांच करवा लिए, खून के जांच करने के बाद जौन निकली तब जाके ओमन से लिए, समझ ले? हाँ। करे? तब का? नहीं तो कुछ गलत दवाई दे देलस तो चला, वैसे भी डॉक्टर साले कुल पैसा कमाए के चक्कर में कुछ भी कर सकलन। हाँ, तो ये दकातला, तो खून के जांच उच करा लिए, देख, 350 रुपया लिए। हाँ, जाए बढ़िया जांच उच करवा लिए, ठीक हो? 350 रुपया? हाँ। कहाँ चेकअप करवाइबे? विजय भैया को मालूम है। कहाँ करवाई रे? बेलवा बाबा। खलौआ में। लमई पोखरवा के लगवा। अच्छा। ले ला, कुछ ले ला, खाए वाला खइबे? ई का? हैं? तोर मुँह बस्सा तो खइबे ते। सही बता दिले, मुँह में दू मारो तो। ले खाओ। का खा के आइल बे? हमने सुबेरे देख ऊ खइले ला। का बोले जाला? बोखरवा की वजह से बरस ना खइली। हाँ, सुबेरे मने बाटी चोखा खाए के आवल गलो। ले रे तो को। दाल का पानी पिए तब फायदा करी बुखार में। अच्छा। हाँ, दाल के पानी बुखार में पिए, हरा सामान ज्यादा खाए, चिकना सामान बिल्कुल मत खाए, और मांस मच्छी तो एकदम नहीं, नहीं तो धैर्य ते बेटा, तो लिवर उवर के दवाई करे के पड़ जाई ना, वैसे भी बेरोजगारी में निठल्ला हुआ और ज्यादा निठल्ला हो जाबे तो दिक्कत हो जाई। पियो मूव फ्रेशनल। मुँह बदबू मारे तो एक उखाल कर। यार, लेकिन अच्छा, ई साले कैसे ई वायरसवा एक बैगे आ जाता हो, हमें ना समझ में आवत हो। अभी देख, पिछला साल ये आला ले, आई फ्लू वाला ले, अखिया ला मुंबई से आवत हो। हाँ? मुंबई से चल के। बम्बई आवत हो, बकचोद यहाँ से वायरस ही फैलावल गल हो। एमन बहुत बड़ा वो चाल हो। तब बहुत बड़ा राजनीति के मन हो, वायरस फैलावल गल हो। हमें लगता है नहीं, कहीं ना कहीं डॉक्टर के भी हाथ हो सकेला वायरस फैलाना। फिर जब वायरस फैली तो जनता जाए उनके यहाँ से दवाई खरीदी। हाँ। बतिया एक बल हो कि ना? अब भाई उन लोग के बिजनेस हो, अपने बिजनेस भी कुछ भी कर सकलन, लेकिन जनता के इस्तेमाल करब। अब पता नहीं भाई का सच और का गलत। सरकार भी तो ऊपरी पैसा लेत होई थोड़ा बहुत। तब का? नहीं, मैं दवाई वाई लेते चलन जाए, ठीक हो जाएंगे। अगर हाँ, वायरस वायरस देखा अभी वो दिनवा उ कुल ने, जौन कुल किड़वा मकोड़वा कुल खा लेन सारेन। तब वो, हाँ, अरे बे, पूरा एकदम हालत बेकार हो गल सरवा, उ आए गल लाल पिछले सलिया। कौन चीज? पिछले सलिया से आवत हो। पहले बात देखा भाई, ई कुल खइबा नहीं तो दिक्कत हो जाई। अभी 4-5 महीना, 4-5 नहीं, 6-7 महीना चिकनगुनिया आल रहल। वही भी जाने, पैर ओर में धइले लोई। पैरवा धइले तो तान देता ला। पैरवा धइले तो तान देता रहे। हमने खुदे कैली दवाई, मजे के लग गल पैसा साला। चला, हम एक महीना उठली नहीं, सुतल रहली खाली। फिर जब दवाई ववाई खैली ना, चेकअप वेकअप करैली तो दू बोतल पानी चढ़ैली। दू बोतल? हमें तो रोज एक दू दू इंजेक्शन गाड़ी में लगत रहल है। अच्छा। हाँ, जवन जवन लगे। इंजेक्शन ना लगली, बस पानी चढ़ैली। सरवा वही में सरवा। शरीर एकदम सुस्त हो गल। लेकिन यार, ये जब खुनवा एमना चढ़े, एक आध बैगे जब नसिया में जब खुनवा जाम हो जाए ना, जब चढ़े साला बहुते दर्द करे। हाँ, सही कहलू। हॉस्पिटलवा में। लेकिन एक हमें ना समझ में आले, जौन कुल पे उ रहली ने, कंपाउंडरवन, ओमे कुछ लड़की भी रहली ने, लेडीज। लेडीज डॉक्टरवा लगैली ने, उन्ने के हाथे से दर्द ना कैले से। हाँ। लेकिन जब कुल लवंडवन लगाता ना, साले बहुत तेज दर्द करत रहले। हाँ, तो वही में एक आँख मिला के टारगेट बना लेली है। अरे, जबरदस्ती सरवा इंजेक्शन पेल देलस वही में। ऐसे, ऐसे? ऐसे ना, ऐसे पहले ते हम ना पेल देत। ऐसे? हाँ, ऐसे सरवा डायरेक्ट जबरदस्ती कर देलस बे। साला सनक गल मूड़ हमार। मन तक भर्ती रहली, अबे, फिर बदला कुल लेके कोई दूसर इंजेक्शन खोप देतन। जहर पोक देतन, जहर। हाँ, तो तोरे सामने आज ई सुरती सुपारी ना बाटे, फ्री वाला। समझले? देख, कहाँ बम बोलल बे? कहाँ बम बोलल? उ ट्रांसफार्मर बोल गल। ट्रांसफार्मर बोल गल? प्रधान जी के देख, अब यहाँ देख, निशान बा सुई वाला। वही सुई के निशान हो। मोट के लगले रहन सारे। एहू में देखावा था। ओमन निशान ना, ओमन छिप जाला। ओमन दूसरे जगह होल रहला। ए लुलु भैया, हमरे खाइयो है। तोहूँ चढ़ल लाल? पनिया जौन चढ़ल रहल। अच्छा, पनिया चढ़ल रहल। कितना लगल लाल खर्चा? 1400, 1700। तो परते में काम हो गया तोर रे? 500 रुपया? हाँ। 5 लाख। लिवर सर्जरी कराए के लाले का 5 लाख रुपया में? 500 के सब बदे 5000 कहत है। यही सरवा फेंका ना। हम देख सही से बताई, हमार 5000 रुपया लगल रहल टोटल दवाई लेके। अभी भी दवाई चला तो डॉक्टर कहलन कि बेटा 10 दिन दवाई और खाए। 5 लाख लगल रहल पूरा शरीर। उ तो सरवा और चेक करवा लिया, हम ना गेली। काहे चल जाए तो चलो ना, कुछ हो जाए तब। का होई? दवाई हो ने, दवाई से काम चलाई। दवाई से काम चली बा। और का? हमें लगा सूझ समझ शरीर। दोबारा जाए तो दुनो, कोनो दूसरा इंजेक्शन खोप दिए ने, तो दोबारा फिर से दौड़े लगब ओकरे लगे। हाँ। मस्त चुस्त शरीर है, बतावा, हम चली सुत्ता। क्या बजल बे? नींद लगत है। 5 बजे का। चल, हम सुत्ता, नींद लगत हमें। एकदम हालत खराब हो, कहीं इसमें घूमे उमे जाए मत, ठीक हो? ना यार। और गरम पानी की हमेशा सेवन करे, ठीक हो? हाँ, शादी ब्याह में हम कहीं ना जाई। बेटा, पैसा कमाए के रहते, जाए के तो पड़बे करी। ई शादी ब्याह यहाँ साला चाहे जाए, जाए कत्तो रहे, पैसा ऐसन चीज हो। ए लुलु भैया। ठीक हो? लुलु भैया। शादी ब्याह में न जाइबे। ए लुलु भैया। तू जाए मत जाए, उ बात के बात हो, लेकिन जब पैसा मिलते तो मनई गड़ियो धोए तैयार हो जाला। ए लुलु भैया, हमार बच्चा सुनबा? तू तो जाए के पड़ी, शादी में तोके छाने के पड़ी, और मेहरारू देखा वो अलग बात हो। हाँ, बोल का बा? अरे, उ साला शादी ब्याह के चक्कर में साला यहाँ मने मरा थी। देखा ओकर संदेशा। शादी ब्याह में ई कैमरा रिकॉर्डिंग वाला काम करेला, तो वही कहा तो कि हम शादी ब्याह में कहीं जाए वो नहीं। अच्छा, हाँ, अच्छा, वायरस होए साला वैसे। अरे हाँ, तबीयत खराब हो जाई बस। लगनिया जौने जौने के ले लुए, ओकर का होई? हम जाके कुल रंजिया कुल गाड़ी पे डंडा मार के कुल भगा दिए हैं। दे दे, लड़कन चलइए। लड़कन चलइए, लड़कन जाइए, कुल घुसाए गए दुल्हन के अंदर, घुसा दिए कहीं और कैमरा लेके। उन्होंने कहीं हम नहीं जब कूदो, इतना वायरस है। वायरस ना बे, चलाऊ आए के चाहिए। ऐसे डायरेक्ट भाई, अब इतना महंगा महंगा काम लेवल गलो। कद वायरस बाद शादी कर रहे हैं। वायरस बाद। और तोरे कैंसिल करे भी का रे? ई सरवा पनौती लगात हो, हाँ? नींद लगत हमें बहुत। जो तो सो, जो, जो, जो। जो शाम के आए चाय पिए, यादव जी के यहाँ। ना, अब हम ना आइब, हमार तबीयत थोड़ा खराब है। जो, जो, तो चेहरा बहुत बने मत लगत, जो।